जल्दी जल्दी खोद बराबर करे, अब मुही माटी दे तो मैं जल्दी जल्दी उनकी ऊंचाई में धरूं। ए अम्मा, देख ले, सुबह से अभी रतवा है, अब तो हमार दम बेगारे है, हमें बिल्कुल लेबरा बना लीन है। 2 दिन बचे हैं, पूरा पंडाल बन जावा चाहिए। ए बड़ी अम्मा, बन जाई, ते ना परेशान हो, हम सब कइ लेबे। ए अम्मा, एक दू जने का मोहल्ला वालन के बोला ले, अकेले कहाँ तक ते ढोइहे माटी? हाँ, बोलावत हूँ फिर, ठीक है, तुम और ओंघे सरका। हाँ, हाँ, हम अब एंघे के माटी खोदी थे, तुम एंघे के भरा, खोद गए है। या में जल्दी जल्दी माटी भरा दादू हरा, जल्दी से हुई जा काम, न फिर ब्यारा बहुत घाम हुई जाते तो कुछ नहीं कीन होता। सही आ बड़ी अम्मा, कितनी जल्दी अबे बल्ली वल्ली का सब पंडाल बनावे का परी, बहुत काम आए, समझा, रात भर रात बनैबे हम। जल्दी डार के आव अम्मा, वठी हम माटी। आ जात हूँ मैं, वही कने से लवा लइहे बिसंडा वाली हन का। जल्दी से बहेरी वाली हन का लवा लाए। यार कलुआ भाई, सुआ पंखी का ना अम्मा बुला के आई का? सास का है, सुआ पंखी में दिमाग ना दे, चुप्पा एंघे फरुआ से बराबर कर माटी, सुआ पंखी। यार बहुत दिन से आई नहीं है ना, या टॉयलेट आया, मैं तोसे कहत रहा हूँ। ज्यादा नहीं, ज्यादा नहीं, नवे के महतारी जम तनन के है ना, तो ये तो सूटा उटा सब फाड़ के धर दे। यार भाई को से कहे ने, तोसे आ बता दीन हम। खोद्या, लड़का, दहिजारो, कि चौरा करत हियो, थोड़ी से चली गई माटी डारे, तेंगे पंचायत पढ़े ला, जल्दी जल्दी भरा गोलैया में। आई कहा रे, कलुआ भैया, बड़ी अम्मा आ गई, चल जल्दी से। ए, आवा बिटिया, हरा निकरि आवा, थोड़ी से तुम काम वाम करवा ल्या। ए हाँ मौसी, हमहू देखा ली रहन कि देवी जी बैठा होकर तुम काम करती हो, तो मैं कहा हमहू जाके थोड़ी से कराया। आई सुआ पंखियन का न लवा लौटा तो जल्दी से करा लेती काम, बहु काम करती है बेचारी। सब जने अउती हैं, कहती रही कि हम गइबे, आ खूब काम करबे, माता जी का भवन बनइबे। आवा बिटिया हरा, आवा जल्दी से ल्या, काम करा ल्या हाथी हाथा। जा कलुआ हरा, सुत्ता ल्या तुम, कलाओ ल्याओ कैला, अब हम लीप ऊप ले बैठा। हाँ, हाँ, सही आय अम्मा कहत ही, हमहू बहुत थका गे हैं। भैया बहिनी हरा, देख ल्या, देवी जी लाई हिन ना, तो वही का पंडाल आ बनाई थे, तो पहले हम कहन लीप पोत ल्यान, माटी बराबर कैल्यान, फिर माता जी का बैठइबे। भैया बहिनी हरा, वीडियो नीक लागा करे ना, तो एक ठो लाइक कमेंट जरूर कर देव करा, ताकि पता चल जात है हमहू का। चला कलुआ भैया, चला, अब हम हमारे लीप ऊप लइहे। यार चल प्यारन तारे बैठी तो बढ़िया मठा छेहरा ले, घाम बहु लागे, पसीना झुरा जा। चला बिटिया हरा, मैं पानी डारत जइहो, आ तुम झारत जाया, आ फिर लीप लेबे बढ़िया कूट के माटी। सही आ काटी मौसी, तो जल्दी से हुई जाई। ए मौसी, देवी वेवी गीत कुछ गावा तो काम सही रहा जा, जल्दी से पंडाल के यार। सही आ काटी बुआ, ध्यान नहीं है। हाँ मौसी, मैं गौती हूँ तो फिर गवाया तुम। गावा, हाँ, गवैबे। कब तक सुमिरूं तोही का माता, कान लगाई बड़ी देर हो माँ, मैया कान लगाई बड़ी देर हो माँ। कब तक सुमिरूं तोही का माता, कान लगाई बड़ी देर हो माँ, मैया कान लगाई बड़ी देर हो माँ। कोया माता तोरी बिंदिया ले आवे, कोया माता तोरी बिंदिया ले आवे, कोया गजरा गुहाई हो माँ। बोला यही बात में माता रानी की जय। देख ल्या, पूरा पंडाल बन गा, लिप पोत गा। जय माता रानी की। आज सबेरे से थक गए सब टहरा, राम दे के घर की मेहरिया कोनो टाक नहीं टकती है गुलाबिया हरे, आ ना बुआ आई है। सही तो आ कहती हो, बुआ हरे आ ना जाती गुलाबिया हरे। आई अब जात हूँ, देखो का करती हैं, कहूँ लड़ाई भिड़ाई न मचा दीन हों। सही आ कहती हो, बुआ हरे ना काम के मध्य बहुत लड़ती हैं। ठीक है, फिर सकाय आया तो ढिगिया के लीप पोत दीन है, जाऊँ महूँ घरे आ तुमहूँ जा घरे। काहे रे गुलाबिया, कहा कहे है फूफा से, आए कि ये बुआ बहुत लड़त ही सगले हार हमसे। का कहती है बिट्टी, मोय समझ में नहीं आवता। तोय अस ना समझ में आई, मैं बतावत हूँ तुही कैसे समझ में आई। हाँ तो बताओ का करिया है? यह मथानी उठा के दई मारी, फाट खपरी जाई। त मुझसे चढ़ा थी, आए? आए? ला मैं ती बता देनी क्या तय मन है तय। का बतिया है? घोर के पी लिया कि खा लिया? ये मुझे बता दे। दिन भर मड़ई से चुगलखोरी करत हिया, और ऊपर से चौरा करत हिया, और कहत हिया आस नहीं मास। मने छुछुआते हो दिन भर, नहीं मैं कुछ चुगलखोरी करती हूँ, तुम यहाँ शैतानी रहते हो, मड़ई की चुगलखोरी सुनती हो। मौसी, नहीं मान ले, लाम टेल ना हो जाए, नहीं यह मटकी उठा के दही मारो तो रंग जास तो दही दही से। अरे मार भर, मार, मैं देखो औकात तुम्हार। ले, तास ना मनिए, जाए कि तू भूखी है, आज मैं तू रगड़ तो देव, कौन यहाँ घर में? आई गोरी लागत है, मुँह आँखिया खुल के का, आई गोरी, आई गोरी। ले, कल्हार, बहुत धर धर कब आए बियाह थी मुँह से। ले फिर, बहुत ज्यादा हुई गए, बहुत देर से हुई गए, मैं आज रगड़ तो दूँ। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, नहीं मान जा कहीं, मान जा कहीं। ले, तहूँ खा मुँहे में, बहुत बतात हिया, हैं? अरे गोहारी, कबड्डी युद्ध घर के भीतर। काली, तैं ते भाग जा सौंसे, नहीं मारू तो तोर खपरी फाट जा। बुआ, मैं जात हूँ, लाठी तोही के मरियो, हाँ, तहिया बड़ी है सबसे। अगुआ, मैं जात हूँ, कलुआ के लवा के लावत हूँ, हाँ। अच्छा, आती है कि नहीं छोड़ती है, बताऊँ? तैं आगे छोड़ पहले मुँह के, तैं कौनो बड़े बाप के बिटिया न आही। तैं छोड़ पहले मुँह का, हाँ, तैं वही बड़े बाप के बिटिया, मैं हूँ। मैं ना छोड़ियो तो इका ना छोड़ियो, बहुत दिन से देखत हुई गे, बहुत चिलिल चिलिल होत रही है। देख कलुआ, देख कैसे लड़ती हैं। रही जा, मैं इन्हें अखाड़ा खोदावत हूँ बखरी के भीतर। कलुआ छोड़ा, तो देखत है ठाड़े। ए बुआ, छोड़ती कि नहीं छोड़ती है? चाची, तहूँ छोड़ दे। ए, मैं तो छोड़ दीन रहा है। ये बुआ तोर बहुत जौका थी ना आगे आगे मारे का, दो तीन दाल अब भवी गा, मैं ही बताओ तो नहीं के। कल्ली, ला बाँस इनका, मैं दो जनन का छुड़ाऊं। हाँ, हाँ, मैं लौटी हूँ कलुआ, लौटी हूँ। ला, ला कल्ली बाँस, ये बुआ का दो चार ठौ लगाऊं पोटन में। हाँ, तो ला कल्ली बाँस, मारो एक खपरी रंग जाए, बहुत बता थी। अरे गोहारी एक से बढ़ के एक आए, भला भाग जा, नहीं मान जा कही। ले, बहुत दिन से हुई गे, न काम न काज, आओ पंचायत पढ़े का पुकुर पुकुर आगे आगे हुई जाई। कलुआ, भक्की या महारानी या, बचा नहीं सकते आही अपाय काकी से, देखे मर का है ना, एठा जनत पंचायत लागी। मोहे नहीं बचावे का, महू का नीक लागत है, तुम लड़ती हो। तब महारानिया कहे का ठाढ़ा, चला जा आखिन वाट भपकिया। जात मैं अम्मा का लवावा, तुम अबे लड़ ले और। देखे भैया बनियारा, कैसा कटा जुझ लड़ती हैं। अब मैं काहे का मेहरियन के बीच में बालूं, मैं चाले हूँ इनते, ये अपन खुदे निपट लई हैं। चढ़ैया। भौजी, जय माता की, बहुत चंगेलिया धरे चली होती हो। आई तुम तो बैठे बैठे चिलिकती रहती हो, ये नहीं कि कुछ करा धरा जा देवी जी का काम आए। आए भौजी, बताओ तो फिर थोड़ी से, हाँ, अब का पता कि तुम का करें जाती हो। आए तो फिर का करे के बताओ, वह का मैं कहा पंडाल का छोल छाल के बराबर कर दे, देवी जी बैठेगा, 2 दिन रह गए तो झुरा उरा जात हो, से चहुतरा उतरा। आए भौजी, बता न देते, राई भरिया इठा से निकल के चली गई हो। आए मैं वही कने से सुबेरे से उनरी हूँ, अपने घर तक नहीं गई हूँ, सीधा बाड़ा से वही कने आ चली गई हूँ। अब ना अकेले अकेले जाए भौजी, हमको कुछ काम वाम हो करे तो बता देव करा। अम्मा, ओ अम्मा, चल जल्दी से, चौरा करती है, उन घर में लड़ाई मचाए हैं। तुम्हें देवी आ जाए तो लड़ा हुई है कल्ली से, हैं? यही से लड़ाई लड़ाई आ चिल्ला रहा है। ए अम्मा, पहले घरे तो चलिए। चल मैं फिर आवत हूँ। ए चल मोर साथे अम्मा, पहले अकल्ली अपने के मुँह से लड़त रही है। बिटियारा, सकाय तुम तैयार रहे, मैं तुम्हें कहे जाती हूँ पंडाल उंडाल बनावे का। अब मैं जाती हूँ घर के हाल चाल देखूँ, राम दे के सुबेरे से घरे नहीं एको दर की गई हूँ। आए तो हाँ, घर के लीला बहु अपरंपार हूँ, ननद भौजाई हैं तो बहु लड़ती हैं। का करो, मैं तो काम करे करे पस्त हूँ, घर में रहती हैं, बाहर का कुछ करे के नहीं पड़ता, तो यहाँ पर लड़े लड़े पस्त है, का करो फिर मैं? भैया बहनिहरा, अब जात हूँ मैं अम्मा के घरे। अब वीडियो नीक लाग हो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। अब अगले पार्ट में मिलियो भैया बहनिहरा। जय माता की।